होई? अरे छोड़ा, तू खोला हम। पकड़ा! पकड़ा गए! ए, सरवा नहीं ते गोबर उठवा लिया है, हाँ? जब जब जाऊँ ससुरा, आहा। पल्लू बाँध के रनिया, अरे रनिया। अरे वाह रे बहिरा, वाह रे बेटा, वाह, गजब। हमसे तगड़ाई लगाबू तो मार। अरे, अरे, सरऊ, आज एका सारे के हम छोड़ब ना, आज हम एका सारे के ना। अरे, अरे, अरे। अरे सरवा, अरे। का भा रे? अरे सरऊ, मराई से बचा है, मैं पूछत है का भा? अरे पोलवा में जाए के लड़ गया सरवा, तोके बोलावे के चाहे ना हम आई, जरूरत करे जाए बिना। हम कही सारे तई है। अरे भाई रे। भगवान सही में शुद्ध आन्हर बनाए देहेन तोहई। बतावा, हम ही बगले हई और तोहे बोलावे के ना जाए के पोले में लड़ गया है। चुप सारे। ए घुघुआ, घुघुआ। हाँ भैया। अरे भाई सारे नाहीं तो मार नहीं आए रे हमका ही। कहाँ चले के बा भैया? चुप सारे। मारब सरऊ भाई एक हाथ तोहका। अरे यार, ई काहे के बिगड़ा है? भाई ऐसे बकवास के, अरे माई रे। अबे रे। का रे? का भैया? कहाँ मर गए रहे सारे तैया? अरे यार, भाई की कुआं के आवा के। अरे सरऊ, आज हम मरे से बच गए। सबेरे सबेरे सार पूरा मारे दिमाग खराब कर दिए। का बा? अरे अब जिन पूछ का बा। बहुत दर्द होत है, सिनवा पे लग गई है। ओ मायन का? अरे ये बहिरा सार ढकेल देहेस। भैया यहाँ? हाँ। अरे यार, को खावा हमें का पंगंगा वहाँ काम कहाँ खाऊ? अरे चल लिया, चल महू के। अरे यार। चल लिया, चल यहाँ सटाओ हमें जल्दी से। क्या? चल। कुल काम हमहा के अकेले करे के पड़त, देखा सारे कहाँ गुल होइ गए। ए रे, अरे कहाँ चल दे रे? अरे हमहू चल, रुक, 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 रुक सरवा, रुक, रुक। बैठ ना। बैठे? हाँ। अरे भाई रे। हाँ, झाड़ दे, झाड़ दे, आज तो बिना मौत के मौत भई रही। ए, कहाँ तोरन छोड़ के हमके भगा जात रहा रे? हाँ? आ गए। आ गए बे? हाँ। आ गए बकवास कराई। अरे सरऊ, कहाँ तोके छोड़ के ना चला आए थे, हाँ? उतना ही आज हमें निपोरे रहे। हाँ। हाँ भैया, हमहू चलब, 27 के बारात मिली बा, जाने, पैंट शर्ट ले ले, होइ जाए। ज्यादा कबोधन करबा सरऊ, वहीं पटक के मारब अब्बे हम। भैया, यहाँ के कोई यहाँ कहे का काम है, बा का, कोई काम कहे बा का? को भूखा भय एक बार। चल, चल, भर भूसा। पागल खबर। का कहूँ? चल, ले चल सारे के। हरामी। ए भैया, ए को भूखा को भाबा कहे पकावा बा। हाँ, भर, भर। को भूखा भय, भय में क्या पकावा? हाँ। भरी? हाँ। हाँ, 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 भर, भर फटाफट। का, का भैया? अच्छा, तई है, मैं कुछ ना कहे। आज बहुत मेहनत पड़ा था। हाँ, मैं राती गए था, मैं राती गए। ए भैया, क्या कहूँ, क्या हुआ? अरे, मौस रखवाऊबे? हाँ। का हुआ रे? ए, भूखा हुआ के क्या गए में? अरे सरऊ, वहीं रह गए रहे। चली रे, जाई। हाँ। अरे दौड़ रे। अरे सरवा रे, जाना तो है, जब ना आई आँखी देखी तो का हम। पागल का मांगा के। अरे सारे। अरे भाई रे। ए, सरवा, ई कंगिया पकड़ ले है। वहाँ कहाँ, कहाँ, कहाँ? मुखवा में। तो का हमरे ऊपर लाद दिया निपोरे बे? ए, यहाँ का मुंगिया क्या, क्या, घर में क्या है? मुखवा में क्या, क्या, क्या है यहाँ पे? यार आवा। ए, सीधा करा। हाँ। अरे भाई रे, काहे के मारे सरवा रे? हाँ? काहे के मारे थे? तोसे कितनी बार कहे है कि जल्दी जल्दी आँख बनवाई ले। हैं? आज तो हमहू के एकदम मुँहे आँखी में भरवाई देता तू। काम करवावे चला है। हम ना करब, जो। दिल कर सारे। ए, ए भैया, आओ यार। क्या है? हाँ? ए भैया, भैया। हाँ? भैया। अरे काऊ बैठी सारे। कहो, आज हमार आँख नाहीं बे, तुसे हमसे भूसा ढोवावत है, मेड़ी चढ़वावत है। हाँ? मरे से आज हम बच गए, तो जाए। बहिरे से यार शुरू के, अब तो लिए खतम कर दे। अरे यार, अब कहाँ बुका हुआ क्या, यहाँ का कहीं, कहीं क्या हुआ? तो बुकवा कहूँ आ गया है? का सरब हम देखत हई घर कौनी ओर बे, हमें क्या पता? तू तो का हम बताई सारे तोहका, तहूँ एकदम पगलाने जात है। हाँ भैया, अगर केहू घिउ लेता तो दे दे, 800 मिले चाहे 700 मिले, अपने पैसा के जरूरत तो बटबई किया। ए, यहाँ कहो को, क्या है भाई? हैं? यहाँ कहो, भूखा की क्या है? ए, घी, घी गएगा बखा। ए, सारे के काक दिन घोर के पिया देतन 2-3 लीटर घी का। पागल। ओकर आ गई सार जौने। देख जवन होए के रहा तवन भावे। ए गुंगवा। हाँ भैया। अरे कुछ खाए के मन कहत रहा रे, हरियर चीज। चटपटा एकदम मसालेदार। हाँ भैया, 2 किलो रस्सी लियउबा त है, खटियवा अपन जौन उंचनवा टूटी बा, आराम से बन जाए जाना। हाँ, हाँ, ले तब सारे के बान कोई मारू जो आई एक। गुंगिया पागल काहे मारा, ई कब गिंगा भाव? हाँ, दुनिया के सौठ मारा है, तब सार पैदा भवे, लेकिन इहे सरवा कौड़ा तापत रहा जा रहे से भैया, हम नाहीं जा रहे हैं। चुप, चुप। अगर एक लफ्ज निकाले सारे ने, अब्बे तो कहीं में आ रहा हम। ए अनरा, अगर बाप के ऊपर चढ़े ना, तो मार के मुँह फोड़ देब हम, समझ ले। ए भैया, हाथ जोड़त है, गलती होई मालिक, तू हमेशा मारे मारे के बात करत मालिक, गलती होई गई, अब एक शब्द निकाल। कमाई कहाँ है? कौन के पकड़ी आ के क्या है? ए रे, ए भाई, गुंगवा। हाँ भैया। मछरिए खियाई देते हैं। ए यार, मछली कहाँ खियाई है? मछली को खियाई? लेकिन एक उपाय बा। कहाँ? पगहा के आँखी मुँगा बा, कहो कुआ के क्या हुआ गाय? हाँ, चुरा के ले आओ, जौने प्रधान पता पावे, गड़िए पे गोली मार दे तोहरे। सारा उ। अरे यार, कहे के उपाय के कहेगा, देखा गाय, चलबा वहाँ कब की? अच्छा, अच्छा, हाँ, सही कहा था। हाँ, कहीं? चला। ओ, कै गो पही कहीं पका के? हाँ। का भैया? हाँ, चल। का? ये मुझे मैं अरे राम। पका के। चल रे। हाँ। मैं आके का बा? का है आके? अरे भैया, तू ही जा रहे रहा कि हम जा रहे, अब तू उंचन खरीदे जाता तो हमहू चलब ना साथे। ए भैया। चलत तही। ए, क्या बा? पगहा का देखा, उहे हो, और कहे ना कि मुंगा कुआ हुए। वहाँ का के हंगा मत कर। हैं, पगहा के जाए गोली मार के ही। ई प्रधान के घर है भैया, दुर्गा घर ना है, दुर्गा घर है, वहाँ कहती बा। अरे सारे प्रधान घर आए, चलता ही मुर्गा चलावे, मुर्गा। हाँ, प्रधान का हो, प्रधान का। प्रधान के घर? हाँ। हाँ। प्रधान का वहाँ का के देखा हूँ, मुर्गा बा के, अरे, पकड़ा होगा। हाँ। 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 चल, चल, ए चल, भैया, चल। कुआं बा। हाँ? अरे, मजा आ गया तब तो पकड़े में रे। हाँ भैया, हाँ। चल सारे, चल। भैया, भैया। हाँ? ही, ऊ ही। का रे? या भैया। हाँ। ए भैया। हाँ? अगर काकी में खाबा मुका कोप के। हाँ, हाँ यार। यार, हाँ? वहाँ कहाँ गया, कहाँ गया हाँ। हमारे? हम मुका खाबा कहा कि ये गिने, ये काकी उकाई, और पकड़ गया एक बार। हाँ भैया, मेहरारू कमर इतना रहा था, तबही अच्छा लागत है। ए, या भैया, कमर को नहीं, मुर्गा है, मुर्गा को आवे के मुर्गा। मुर्गा चुरावे के बा? हाँ। प्रधान वाला? हाँ। अरे जियो शेर। समझ गया सार, समझ गया। अब बना के मखाए गाय। हाँ, हमहू आज कई दिन से मौका देखत रहे, मिलता ही ना रहा मौका। मौका बहुत बढ़िया बा भैया, यहाँ का। ए गुंगवा, हाँ? अब बर्दाश्त नाहीं हो, सारे का का बोधन फाने हैं ये? ए भैया, हाँ? जब घी, ये का पका के, पका के गए हैं, हाँ। तो गाय मांगे गोई। अरे सारे इस दिन का हो रे। ए भैया, हाँ? घी, घी आवा। हाँ। आई, आई। आई, आई। आई, वहाँ कहाँ जाके? हाँ। यहीं बा। हाँ। हुआँ। हम कहे काकी उखाइम और गुआ के पकड़ के भाग जाए। हाँ। ना? अरे हम भागे नहीं देब, गप्प से पकड़ लेब सारे। अरे, हवा काकी। ए, सारा, उ सिरप ना पी पियावत है, आए के खस खस मारे यार। हम कहवा की गुआ के पकड़ के भागे के। ना भैया? ठीक। ठीक ना? हाँ, हाँ। ए भैया, कन्या है एकदम। कन्या है यहाँ। अरे, एकदम तैयार है। अरे, बैठ नहीं है कि बैठा। आऊ नहीं होगा, आऊ नहीं होगा। हाँ, बताए। भागेंगे काहे? अरे, खपत पकड़ लिए, फिर भागे दिए, हाँ। हाँ, आधा तू, आधा हम। अरे, आखिर बात हम। भागे के कमा गाय गोई मांगे पंगा पकड़ नहीं। हाँ। कन्या है? हाँ। कोई? अरे छोड़ा, तू खोला हम। पकड़ा! पकड़ा गए! ए, सरवा नहीं ते गोबर उठवा लिया है, हाँ? गिरे के वहाँ पकड़ा जा रहे, मारे गोई है, भैया भागा। तोरा सारे कतरा प्रधान किया मुर्गा चोरावे के बा। अरे खाली भाग है, पकड़ा मारे गोई जा रही, भाग भैया, भैया, भाग। हे, सुन। हाँ भैया। काल तो धोखा होइ गया रहा है, लेकिन आज धोखा ना होइ चाहे। प्रधान के चाहो जैसे ही मनावा, लेकिन मुर्गा उनकर खाए के बा त खाए के बा। हाँ भाई। हाँ, चाहो जैसे तेल मालिश चढ़ाई बढ़ाई, चाहो जैसे ही आज खा। हाँ। ए भाई, 150 रुपये से ज्यादा न देब, दे या मत दे। हे भाई, तोसी हाथ जोड़त ही मालिक, चुप रहा भाई। वहाँ बना कमो जिन बिगाड़ दिए मालिक। शांत रहे भैया। भैया, कहाँ? हाँ, चल। अरे, प्रधान जी ना दिखात हैं। ए भैया, हाँ? प्रधान जी आई गई। आई यही? प्रधान जी, नमस्कार, नमस्कार। जय राम। प्रधान जी, नमस्कार। नमस्कार। प्रधान जी, जय राम। जय राम बचई, जय राम। हे भगवान, कवन अइसन हमसे गलती हुई, जवन आज तू सब दुआरे आई गया? अरे प्रधान जी, गलती नाहीं भई, अबे हमहीं से आए हैं, आगे देखा पूरा गाँव आए तोसी मिले। हाँ हो। चला, चला दुआरे बैठा जा, चला। ए बचई, कुर्सी लिया, कुर्सी। आवा बचैया, आवा। कहो प्रधान जी, आवा। ए, का? मालती के राशन दे दे, हमनन के न देबे? राशन एक दिने आज तू सब इतना उधिरियान है। हाँ। ए बचैया, कुर्सी लिया, कुर्सी ले आओ। बचैया, तोहर बेटउआ आए का हो? बेटउआ ना हो, नौकर है। अच्छा, अच्छा, नौकर है। ऐसे खड़ा रही प्रधान? नहीं, ले आवत बाटे कुर्सी। ले आओ रे। आएंगे, आएंगे। आइए। हाँ। लगाओ जल्दी, जल्दी। ए भैया। हाँ? भैया। ए प्रधान बैठे, पहले हम ही हो। बैठा, बैठा। अच्छा। हाँ। ना भैया। हाँ। बैठ गए प्रधान। और प्रधान ठीक बा? अरे भैया, पंगा गया है। कहाँ? यहाँ। और प्रधान ठीक बा? हाँ बचई, ठीक बे। सकुशल है? हाँ। चलो, बड़ी बात बा। हाँ प्रधान जी, हमहू देखी परेश रावल के क्या एक्टिंग बा भाई साहब, ना मजा आ गया था हमहू की। का ई बोलत बे? अरे भैया, कुम है यार, भैया बकिया के पंगा के बकिया के बुआ में का बीच में आंग पंग पुआ खकुआ पाग मंगाई। बस भैया। हाँ, अरे कहा थे तोहार चर्चा पूरे गाँव में हो। नहीं। तब का? हाँ। खूब चर्चा बे। अरे लड़किया सयान मेहरारू मनसेधू चारू हर मुँहे पे बे। वाह वाह। और का? कि प्रधान एकदम हीरो के नाईं हैं। अच्छा। ए हीरो ऐसा लगता है वो हम तो देखित ना है, लेकिन सब यही कहत है एकदम हीरो के नाईं, कामे के मामले में तो नंबर एक है तू। हाँ। काहे से बचैया केहू गाँव मुँहे पे नाई कहत, तोसी सब कहत होई ही। हाँ, हमसे से हमेशा कहत हो, हमसे कहे चली ही बहाने मिल लेई प्रधान से। बाहर बचैया, बहुत बढ़िया बढ़िया खबर बतावत है। पकांगी, कहाँ पूरा गाँव में नाम बाके, कहाँ गाँव पूरा का बाके। अच्छा। हाँ। अच्छा, हमहू जानी गए हैं, काहे के मलतिया के भौजी बदनाम होई गई, हमके कारण ही नहीं पता चला कुछ। चुप, तोर बात ना कुछ समझ में आवत। प्रधान, गलती होइ जात है, ऐसी कब हम काल सरवा काने से अच्छा तेज सुनत है। का एका लिया आया है तब? पागल है, पिछिया लेत है। पिछिया लेत है। 2 किलो दे, कौनो जबरदस्ती ना है ना, 2 किलो दे देबा और ओमन तेल नमक जौन मिलत उ देह बराबर देह, अपने के संतुष्टि बा। एका चुप करा, ना कुल राशन काटवाई देबे कर। ए भैया, कुप है आगू। अरे, एक सारे का बतावत है ना, काने सुने न कुछ जाना, जा देता राजू। अरे बचैया, तुमने इतना हमरे बारे में बखान करता है, बताओ का खाबा पीबे? कुछ न प्रधान, कुछ न खा पिए हो। नाही, काहे के ना खाबा पीबे? बिना खाए पिए हम तोहका बचई जाए न देब अपने दुआरे से। अरे का हैरान होबा, जाए देते। नाही बचई, हमार पूरा फर्ज बनत है कि अपने दुआरे तोहार सेवा करब। अच्छा प्रधान जी, जब इतना रिक्वेस्ट है तू करते है, आपन हुई मुर्गवा खियाई दे। मुर्गवा का बचई, तोहका खातिर जान हाजिर बे। हैं? तब का? तू सब बैठा, हम जात ही बोल के लेके आवत ही। जा, जा, जा। हाँ, पकड़ गया। देखत है गुंगवा? हाँ भैया। बड़े आराम से काम होई, खाली रहता तेल लगाई दिए के प्रधान के, हाँ? हाँ भैया, आगे का मुर्गा कके कमाए। हाँ। और फालतू में सरवा काल हमसे गोबर हाथे में लपेट ले रहे। हाँ। 150 रुपया में बात तय होई गई। चुप! चुप सारे। ये कब कब काम आ गया, माई कुनिया, माई खा। जा दे सारे के कुनिया मगा को, जा दे बे। उतरो भाई, जरा साइड, साइड में हो जाओ, साइड। तुम लोग के लिए खाना लेके आता मैं। हाँ, एक नंबर का खाना लेके आ रहा है भाई, जरा साइड हटो, साइड। टेबल लगाने दो भाई। हाँ। कहो प्रधान। का हो? ई कहाँ के बावर्ची मंगाए है हो, आड़ी बाड़ी बोलत है? बम्बई से मंगवाए यही बचैया एका, बहुत स्पेशल खाना बनावत है। ओहो। ललई ललई के 3 कुंटल गोहूँ बा, देवाए देबा त हम यहाँ लेक जरूरत ही नहीं ले। मार सारे को पहले एक। खाऊ के समय सराऊ अमाट बमाट बोलत है। हाँ। ले आओ, ले आओ, खाना ले आओ। आवेगा। अरे बाबा, एक नंबर का खाना, खा के बताना मेरे को, हाँ क्या? तुम लोग के लिए पानी लेके आता मैं। हाँ। लो फटाफट। बड़ा स्वादिष्ट रहा भाई। माने के परे प्रधान, अइसन भोजन आज तक हमसे केहेन ना रहे, माँ कसम, सही बतावत है। वाह बचैया, वाह, वाह, अइसन के बखान मुँहे बात तक केहेउ ना रहा। अरे, तो अइसन केहू खाए तो ना रहे, हाँ? अरे प्रधान जी, नमस्कार। नमस्कार बचाई, नमस्कार। और गाँव के बतावा हाल चाल? ठीक बा। अरे नमस्कार हो भैया लोग। नमस्कार, नमस्कार भैया राम औजार। और गाँव के बचाई का हाल बे? अरे प्रधान जी, राम सजीवन का जौन भैंसिया ना है, टिबिया कुकुरिया काट लीस उनके भैंसिया। काट ले है? हाँ, और सुना, और जौन मुर्गवा दुअरवा घूमत बा, तनी बांध के रखा, नहीं तो वो काट ले। कहो प्रधान, जब मुर्गवा सरवा दुअरवा टहरत बा, त हमसे खाए का? ए संठुआ, संठुआ, ए संठुआ। कहो। हियाँ। प्रधान, काव खियाए हमसे का आखिर तू? आओ हियाँ। अरे आ रहा हूँ मालिक, क्या चिल्ला रहे ले तुम? का रे? हाँ? काव बनाए रहे तई? अरे मैं किचन में गया तो एक कुतिया बैठी थी, पै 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 कर रही थी, तो मैं बोला रुक, तू पै पै कर रही, तेरे को ही पै करता हूँ, उसको ही काट के खिला दिया। कुतिया? कुतिया काट दिया रे। क्या करूँ, पै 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 कर रही थी तो।